ए, बहुत घाम बाटे बहिनी, का बताई। छेड़ चरावे आए रहे इतना तो। एक तो दाऊ का जनी कहाँ चला गए हैं, हथिये उथिये लग गवा बाटे, बरसते ही नाहीं हैं। ए, हमरे का जनी का उठे देख गवा। कहेन अम्मा, इम बैठ के ऐसे सरकावत रहा, सरकावत रहा है, मतलब एक हमरे बेटहनो लेहे बाटे ऐसे, पता न का वैसे। बड़कई मोबाइल, ये लायक आपकी देहन है, बेसई के। बड़कई मोबाइल? हाँ, एमा से कहा सब देखात है, एमा जौन जौन समाचार उचार रहत है, एमा सब आवत है। ऐ हटो तो कुल छोड़ दो। नए जमाना। कतौ आनी जगह छुई जाए तो वो चला था। हम भाई, हमार समार वाला नए जमाना चीज समझ में ना छेड़ चरावत रहो कहाँ? आए वहीं छोड़े ही चरत ही नन्हन। अच्छा, तो आज सोताई हो? पानी नहीं मंगाई? नहीं। काहे का? अरे, चल। पानी सानी रहे दे। और? और ठीक, नए जमाना की चीज जानत हो बहिनी, समझ में ना आए। हाँ, ई तो बा। सब गायब तो ऐसे बढ़िया अपन से उहे पचरा उचरा रहा, देवी गीत, सोहर, कजरी गावत रहत के। तब जमाना अलग रहा हो नौरंगा। आजकल बिटिहिन देखत हूँ, जींस पहिन पहिन टहरत हिन और कुछ कहे गावे के एक सहूर ना है। सोचा कि केहू पेटे में गदेल आवे नहीं, पता चले कि बस गदेल बा, नीक नीक सोहर मनई गावे शुरू अरे ढोल बाजे रहते, सरातिक जो ना है सोहर होई। आ देखा हमारे यहाँ देखा रोआ खड़ा हो जात। पान खवलियल होई। हाँ। अरे हमार खुद ही देखत हूँ। रोआ खड़ा हो गया, वो याद आ गया अपन दिन। कितना बढ़िया बढ़िया है ना गाना रहा कि मचियई बैठ कौशल्या से बहु हर अरज करई, बहु हर अरज करई हो, बहु हर कवना कवन फल खायु ललन। तोरे बहुत आवत हो रे, अबले याद बिसारी गए हो, बिसारी गए। अब हमरे खुदे, लेकिन तोहरे मजे की याद बताबो। एम्बुलेंस आई गए, हाँव हाँव करत आए, लड़किया के उठाए ले गए अस्पताले में। कौन सोहर है? अब तो सोहर सब खींच ले सोहरी ने। कितना नीक रहत रहा। और सब एक साथे बैठे, एक मनई पान बीरा काटे, हैं? हाँ, पान खाए खाए वही में सब अपन रंगाए, हैं? कत्था चुने लगाए। कि रतिया का देखे एक सपनवा, होरी ला मोर आए, होरी ला मोर आए न हो। अरे। ननदा ओही रे अटरिया प बैठ, बोलिया एक बोलई, बोलिया एक बोलई हो। भौजी तू करा ना बिचरवा, सपना काऊ देखियो। ई सब रहा अपने जमाना में। अरे, उहे त कहत है, जब पनवा खाए के मोहना भीजत रहा ना। अरे, एक तरफ से एक ओरी से चुअत रहा, एक ओरी से गावत रहा। रागव तो बढ़िया बनत रहा। हाँ, तो एक चीज नौरंगा इहो जान ला। हाँ। जिस जमाना ही बीतत बा, बहुत लागत बा कि नीक नहीं होता है। कुल खतम होइ जाए, पचरा अंदर के जोन भाव रहा, ई मरि गया। अब भाव मरि गए तो मनई के जिंदा कौनो फायदा ना आए बा। तब बहिनी दे, जानू, जौन कहा आजकल के गीत गौनई बहुत सबके नीक लागत यह, 4 दिन से ज्यादा टिकत नहीं बा। डीजे पे चलाए चलाए कानो फाटे, ना सोए दे सही से, ना समझ में आवे का बा। पहिलवा जब हारमोनियवा बाजे, ढोल बाजे, और तब लागत रहा बारात आ अरे, तू सब देखत या, बकरी सकरी चरावत हुआ, भेड़ सेड़ चरावे वाले, कैसे गावत रहन सब पहले, अरे, अहिरउआ पाल के नाच आवे, नौटंकी हुए, 12-12, 14-14 घंटा मनई नौटंकी देखे। अब एक दूसरे के पास समय नहीं बा। सबेरवा चले। अब समय नहीं बा एक दूसरे के पास बैठे के। और जौन जमाना बदलता है, ओका तो सब जनी देखती नहीं है। हर चीज मनई सोचत कि हे ही बड़कइन में आई जाए। एहमा का है? ई तोहरे संवेदना, तोहरे भाव को थोरो पकड़ पाई। जौन ई कंठवम बा, जौन अंदरवा है, वो ज्यादा महत्वपूर्ण सब देखा तो अपन ऐसे ले ले पर रहत हन, घुसुरा रहत हन, वैसे और छुट्टी ना है बहिनी, का बा? लाख अपने गदेलवा से बतियाबू ना, कहबू, "हे हियाँ आवत के," ऐसे देख के, "हूँ, आवत है।" आवत है, आवत है। इहो लखे माई का करे बुलावत बा। अतई तो दहे हैं, कहा था हम सरकावत रहा, जो ना आवत रहे, देखत रहो। हम का जानी का को चल जाए, बहिनी का तो गलते जगह छुई जाए, हम कहे बैठे में जाए, धरा है का हम छुआ बुआ अपना बिगड़ जाए। जितने तो भैया हाथी ने बाना, उससे ज्यादा खवाइन लागे ओकर, वह निहा दिया है। तो का करे, जब पहाड़ बांधे है ये, का तो चला 10, रोज 100 रुपया, 200 रुपया खर्चा करे, मतलब तो कुछ होए, इतना पैसा कहाँ से आवे? तो ये सब जुग जमाना बदल गया, एक दूसरे के लगे बैठे के समय नहीं बा। खतम होइ जाए धीरे धीरे, सिखाओ तो ना मनई खतम तो होइ जाए, लेकिन हमरे तोहरे कहे अगर केहू जान ही ले, समझ ही ले, एका सब आगे थोड़ा बढ़ावे शुरू कर दी। अब तो लड़के उड़के होत हैं तो मार डीजे बजवाए देत हैं, लड़के आपन कान फटबे जोन भा बाटे जोन भब्बा उहो सार वैसे बैताल पैदा हो। और सार बैठ के आबादी बनवा दिन तो करे। हाँ, तो आजकल गदेल होता पहले वैसे, हाँ। मधुर मधुर जौन है गाना इतना बड़ा बड़ा बैग टांग देई पीछे, जा पढ़ि आओ भैया। 2 साल के भए नहीं भांटा भरे, जा पढ़ि आओ, स्कूल करा दे एडमिशन। हमसे 4-5 साल के पहले अच्छे से पाक जात रहा गदेल तब भेजत रहे। पहले आपन शिक्षा दी चाहिए, घरे के सहूर सिखावे के चाहिए। हाँ। ई बतावे के चाहिए घरे के माहौल कैसे होत है। स्कूल में सब मैडम और होन से बताई देई हैं। अरे पता न का ABCD पढ़ाए ना आवत हन, क ख ग घ उबे ना करे। अरे का करिहे, नहीं आवत तो पैसवा बाटे, पैसा फेंका तमाशा देखा, उहे निहादी है। जितना जेकरे पैसा बाढ़ा बा, उतने फिजूल के दिमाग अपने गदेलो, अपने बेटहनो के समझाए कि अपने गदेलवा के जब होए तब ऐसे जिन पढ़ाए लिखाए, अपने पहले 5 साल दादी अम्मा के लगे बैठे के टाइम नहीं कि कहानी सहानी मनई सुनत रहेन तो थोड़ तो 3-3 साल लड़के उहे लेके पता न का गेम उम खेलत रहत हैं। एक ठो चलत रहा, अब देखा। घुसुरा रहा गदेलवे, पाए जाए 2 मिनट बरे मोबाइलिया, जाए के मारे से बटरिया उतार देबे। का करबू, जब बप्पो वैसे बाटे न, तो गदेलवा न होई। तो भोगबो वैसे करत हैं सब। हाँ, तो नहीं लड़के बाद में उठा के डाल देइहें विधवा आश्रम में, तो कहिहें कि हमार गदेल खराब होइ गया, हमार गदेल खराब होइ गया। कबो गदेलन का समझाया कि माई बाप और गाँव परिवार, समाज परिवार का होत है? जब विधवा आश्रम में ठेल होइहें, कहिहें हमार तो गदेल हुआँ कइ देहेस। आ ई जितना ही बड़ा मनई है ना, नहीं किया होत हो ई सब। छोट थोट तबो कोनो तरह अपन रोजी रोटी, अपन गुजारा कइ लेत हैं काम धाम कइ के। और ना देखिहें, ना करिहें तो जौन है भोगे के परबे करे। वाह, वाह, परत है छेड़, जा देखा अपन। अरे भाई, हाँ, चलिए देखिए। आओ फिर। हाँ। जानू? हाँ, ठीक।